भइया, अपने देश में कहावत बा कि केहू खाए बिना परेशान बा, केहू भइया खाए खाए के परेशान बा। अमीर आदमी अउर अमीर होत जात हन, गरीब आदमी भइया अउर गरीब होत जात हन। हर जगह भइया ए समय अपने देश में लूट मची बा। जे जेहरई चाहत भइया वहरई लूटत, वहरई खाता। चाहे भइया प्राइवेट कोचिंग सेंटर वाले होई, चाहे भइया प्राइवेट रूम वाले होई, चाहे भइया प्राइवेट हॉस्पिटल वाले होई, चाहे भाई साहब प्राइवेट स्कूल वाले होई जाएं, जाना हर जगह भइया लूट मची बा। यह समय त महंगाई भइया इतनी तेज बा है, इतना ज्यादा बा कि अगर भइया नॉर्मल फैमिली वाला कौनो बंदा भइया 15, 20, 25 हजार के नौकरी करत हन, त समझ ल भइया ओकर जिंदगी त ऐसा ही झंड होई जात है, खाली दाल, नून, तेल, भाजी, साग, सब्जी करई में। जाना, अगर भइया एक दुई लड़किया घरे में पढ़त हन, बुढ़ापा माई बाप हन, दवाई दर्पण करे के बा, तब त भइया समझ ल उ केहरौ के नाहीं होए। यह समय भइया महंगाई अइसन चापे बा, अइसन चापे बा, हर चीज महंगा भइया। साग सब्जी ले ले भइया, जवन टमाटर किसान के खेत से आदमी 2 रुपये किलो नाहीं खरीदत रहेन, किसान लोग ट्रैक्टर चढ़ाए देत रहेन टमाटरे के ऊपर, आज भइया उहे टमाटरवा 30-40 रुपये पउआ मिलता, 120, 150 रुपये किलो टमाटर। लहसुन प्याज त भइया पूछबे जिन करे, आलू के जात सरवा जवन 2-2, 4-4 रुपये किलो केहू नाहीं पूछत रहा, आज भइया 35-40 रुपये किलो मिलता। आय, भाटा, भाटा सारे कबहू जिंदगी में केहू पूछबे नाहीं करत, ओकर सारे के रेट आसमान छुअत भइया, 80 रुपये किलो। जाना, कुल छोड़ा भइया, अरहर के दाल जवन 2-3 साल पहिले 60 रुपया, 70 रुपया मिलत रहा, आज भइया 170, 180 रुपया किलो मिलता। और भइया, यह समय प्राइवेट स्कूल वालन का, इनकर त भइया अलगे रुआब चलता। स्कूल का ड्रेस यहाँ से लेना है, फीस हमसे जमा करो, अगर लड़का नहीं पढ़ता तो कोचिंग अलग से लगवाओ। अब बतावा भइया, जे 2000 महीना फीस देता, तो ओके बिना कोचिंग अलग से लगवावे? अब केतना जने कहीं कि आपन लड़िका प्राइमरी में पढ़ावे। अरे भइया, प्राइमरी के टीचर त खुद नाहीं पढ़ौतेन अपने लड़िकन के प्राइमरी में, बाकी लोग काहे पढ़इहीं? इलाहाबाद में जब हम पढ़त रहे भइया, जवन रूम हम 500 में रहत रहे, आज उहे 5000 के उठा बा। सिर्फ भइया 7-8 साल के बात है। कोचिंग वाले भइया उन्हन के अलगे रुआब चलता, मनमानी निकाले हन, चाहे जौने के कोचिंग, एसएससी, बैंक, रेलवे, अलगे अलग भइया पेपर परीक्षा होता ही नाहीं न, मस्त खाली भइया झोल एकदम कोचिंग ही चापे हन, कोचिंग करो, आएगा वैकेंसी आएगा भइया, घंटा नहीं आवता। जाना भइया, प्राइवेट हॉस्पिटल, मेडिकल, उहे दवइया जवन भइया 200, 150 के मिलत है, उहे 1800 के बेचत हन। अरे कुल छोड़ा भाई, रेलवे वाले जाना, रिजर्वेशन में भइया वेटिंग टिकट बंद कइ देहेन, चढ़ाई नाहीं देत हन, फाइन मारत हन। जब तोहें नाहीं चढ़ावे के बा है रिजर्वेशन में, त वेटिंग टिकट काहे देत है? भइया, केहू बोले वाला नाहीं जाना, सब अपने मनमानी हन, सब अपने मनमानी। जे जेहरई चापत लूटत वहरई। अमीर आदमी जहाँ 200 लागत, 400 लागत, ले भइया लेके जो, हम तो वसूलब त गरीबई से। तेनाते कहत है भइया, महंगाई के मार होय, लूटपाट के मार होय, ए भइया हमेशा गरीबई पिसा जात है जाना। वीडियो अच्छा लगा होय त लाइक, शेयर, कमेंट जरूर करत जा भाई लोग। बहुत बहुत धन्यवाद, लव you.